अकेले कुल करी, अकेले कुल बनाई, ये काल के आई, आ ये ना आ सकती हैं, मरी जात यही हैं, हमार करिहाव ना झुके ना हो। अब बूढ़ा 5 किलो दूध लाए के धइ दइहैं कि उठ के एका दा, उठ के एका करा, इनके सब दिन भर गुलामी करा। इनका ला यहाँ सेज तूरे इतना 10 बजे आँख मीजत की उतरत की आवत ही, तब पूछत ही, "जीजी कुछ बना कि कुछ खवा, कुछ का नाश्ता में का?" अरे तोरे बाप के यहाँ बिना बनाए खाए के मिलत रहा है, नहीं आए है जीजी के ऊपर तू। 6 महीना आए हो गया, तुमका आज तक सुझावे ना भा कुछ। अकेले करत करत मरी जात है। और वह निमौर गाड़ू वह जौन है दूना गाड़ा, उ कहत है, "नाही अम्मा अकेली हो जइहैं, एक्के में रहा।" अम्मा के जीव का बहुत दुख होए, बहुत तकलीफ होए। पाली पलोरी बड़ा की, अरे तुहिन का अकेल पाली पलोरी ही, चार जने यहाँ केवल तुहिन जिम्मा लिहे अहा। कतना दिन करी ही, अब 20 साल आए होइगा, हम बुढ़ाती नाही, जे नई नई आए हैं, सबके कमर में दर्द उठत है। हम अकेले कतना कइ डारी, हमरे समझ में ना आवत है। हम बहुत ज्यादा ये सब हमका परेशान करे बाझा। और लावा तनी जल्दी जल्दी या उठ के यही मिठइया में तनी के भुतवा कइ के दइ दी, पड़ोसिन का दइ अइबे, जौन ये हमरे मर्दवा का रोज लखा थी ना, बस छूट जाए पीछा हमारे से। ना लड़का बच्चा होए, अपने मार के निकाल दीन जइहैं घर से। जौन ओझा बाबा से करवा के लाही लावा यही मिठइया में, जब बनई लेब कुल, अपने घर का अलग निकाल देब, उनका पहिले निकाल के हम भुतवा कइ के धइ देबे, जौन बाबा से कलिया भभूतिया लइके आए हैं। गुड मॉर्निंग जीजी, का बना रही है? हैं? खाने में का बना रही है? और नाश्ता क्या बनाया? ये क्या बना रही है जो है सफेद सफेद करैया में धर के, का ये उबाल रही है? इसका क्या बनेगा? क्या बना रही है, क्या बना रही है करत या? वही 10 बजे वही की आँख खुलत या है। बूढ़ा 5 लीटर दूध लाई देंगे कि दूध आवट के खोआ बनाए ला, मिठाई बनावे खा, समझो कि ना? और ई कौनो तोहार सहूर ना आटे कि कौनो लोला पसारे है हियाँ आके 10 बजे। हम अपने घर 10 बजे उठत रहो, तोरे यहाँ के नाश्ता बनावत रहा उठ के सुबेरवा? वो माई बिटिया दुइये जनी रह रो, ना भाई ना भौजाई, तो हुआँ के बनाए खवावत रहा? तो हियाँ केकरे भरोसे पहुड़ी रहा तू 10 बजे तक? हमरे सबका तो कभो ई सुख सुविधा ना मिली, तुहिन का काहे के मिलत ही? अब आई यहाँ पूछे नाश्ते में क्या बना है, नाश्ते में कहा नौकरानी आई है, हम तो आज दाई आई ही वहाँ से नैहरे से तोरे साथे दासी की जो ना हम तोरे मन का कई के दिया भाई, समझू कि ना? आपन सबेरे आए के उठ के करा करा, नहीं हमरे बस के ना, हमहू जवाब दे दे थी। सॉरी जीजी, माफ करिएगा, हमारे ना कानपुरा में ऐसे उठा जाता है सो के, हम सवेरे कभी नहीं उठे हैं बचपन से, तो अब कैसे उठ जाएंगे? और लाओ हम इसको खा लेते हैं इधर जो आपने रखा है, क्या है ये? खाए लिहू माई नहीं के ओका तू। अरे ओहमा हम पड़ोसिन ताए भूत कइ के धरे रहन, जा हाथी खाए लिहू तो जा, अब तोहरन लड़का बच्चा ना होए, फिर बूढ़ा हमरे जीव काट के हैं। और तू जो ना है एका काहे के बिना के तोहरे कतनी आग लाग रहा था, उठा तू मेकअप करत, मंजन करत, तुरंत लीले चली आवत। हम तो पड़ोसिन ताए भूत कइ के धरे रहन कि दई देबे उनका जौन हमरे आदमी के लखा थी, ओसे झंझट से छुटकारा पइबे। अब तू ही ना अपन जा भोगा, गए रहन ओझा बाबा खिया। अब जा अम्मा से बतावा कि ओकर का दाय उपाय कराए। बता नहीं सकती थी मेरे को कि इसमें भूत करके रखा है मैंने। तुम खुद मेरा बुरा चाहती हो, मेरे लिए ही करके रखा होएगा। फालतू वाली बात करती हो। घर में भूत करके रखने की क्या जरूरत? जब देने जाती तो वहाँ कर देती। समझ में नहीं आता कि इस घर वाले कितना जलते हैं मेरे से। जलते वलते कुछ नहीं है। अब फालतू वाली बकवास ना किहू। अब चला तोका आज लइके चलबे बाबा खिया, वहीं जल के झरवाए देबे, उतर जाए और दूसर भूत ले अइबे, तब पड़ोसिन का करबे। निमहुर काटे से पीछा छोटा छूटे, कैसे ओकरे पीछे दीवाना भा है।